तोही बता नहीं, तोका आए के बाद इतना पैसा दे, कितना? हाँ, इतना। हाँ। खाया खेले आ। चलता ही चाप के बहाय दे। आए रे, तो भूख लाग रहा था। हाँ? भौजी हो। हम कहे के आ भाई क्या? कहते चलबू? कहाँ? ये आओ, झड़िया में चला चली। हाँ। तो दिमाग उमाग का ना खराब है? अरे, भौजी कहत ही। हाँ। हुआँ माघ मेला लाग है। कहाँ? वही माघ मेला महाकुंभ इलाहाबाद में। ए, सही कहत हा। हमार बहुत मन कहत है घूमे जाए के। आ सब कहत हैं हुआँ बहुत दूर दूर का मनई बहुत दूर दूर का है, हाँ। हुआँ चले के होए, वहीं आराम से 15 दिन रहे के होए, ना केहू देखवइया, ना केहू बतवइया, आराम से दुनों जने ऐश करे के होए, फिर चला आए के होए। हाँ, सही कहत है। हैं? हाँ। कब प्लान बनाई? कल है? कल है बनवा। हाँ। आ चला निकला जाए। निकला जाए, और कहत ही? हाँ। भैया से कहते पैसा वैसा ले लो। अरे भाई, चलता ही उनसे दबाई के पैसा मांगा। हाँ। और आराम से। पैसा वैसा भाई मेरे लगे है ना, जानती है कि नहीं? हाँ, तोहरे तो वैसे कबो ना रहन पैसा, आज का रहे? ले, तो कहते मैं आई ना, हम तोहरे खातिर हमार मतलब जान हाजिर है, और का करी बताओ? हाँ, तो जान हाजिर है, तो जान बिना कुछ करउ चाही ना। जान बिना तोहरे लगे चलते ही। हाँ, तो चला ठीक है, आ चलता ही तोहरे भैया के हम पटरी जावे। हाँ। और आराम से पैसा वैसा ले ले, निकल लेंगे। हाँ, हमको बताओ, हम चलते हैं। हाँ, हाँ, ठीक है, हम फोन करबे। चली भैया, काम बन गया है। और अब इनका हम पटरिया ले और आराम से पैसा वैसा मांग ले, निकल ले। का करी, कैसे दिमाग लगाई? मम्मी, मम्मी, हमका खाना दे दे। अबे खाए हे रे, तोरे भूख लाग रहा था, हाँ? अढ़ैया में ठूस लेबो, आ ठूस ठूस कहाँ घूमत रहे रे? हाँ? कहाँ गए रहे? चार ठे लवंडी के साथ दिन, दिन घूमी है, दिन। अरे मम्मी, आ जा रे। अरे मम्मी, मम्मी, आ जा रे। नदी गाड़ू कहाँ? दिन भर छुछुआई है, एक एक टाठी खाए लेंगे, ले लवंडी, ओ के कोने, वो कोने, लकलकात रही है, न काम का, न धाम का, न पढ़े का, न लिखे का। आवा भगवती गाड़ू, तो तोका खूनी डाई करे रे हम। आवे दे पाऊ, बताऊ। अरे नदी गाड़ू, तोका पैदा कई के हम पछतात ही। चला जा ना, जोन चढ़े लात मारम ना, भराए पर बे मुँह भले माटी चाट लेबे। अरे, का बा भैया? का भा? ए भाई, का भा? हाँ? मम्मी खाना ना दी? उठा। का बताई? अच्छा भाई, चलता है, चुप रहा, चुप रहा, चुप रहा। मारी का? अब चुप रहा, चुप रहा, चुप रहा, चला, चला, हम देख। एका खनवा काहे ना दिहू? अरे तोहिन से कहा तही, खनवा एका काहे ना दिहू? चिल्ला जिन। हाँ। हाँ, नटई फार के। एका खनवा काहे ना दिहू? दिन भर छुछुआत यहाँ, एका पढ़े लिखे के ना चाही। घूमिया दिन भर। हमरो रावा का करे, हमरो घुसुरी जात क्या? कबे? स्कूल ना गए? भाग! चूतिया। जब स्कूल ना जाए के, हाँ। तोहरे आदत या खराब कीन इनके। जैसे अपना गली गली छुछुआते, वैसे लड़कियों को सिखाए यहाँ। लड़कियाँ आते करत रहन, घूमा टहरा गा होए। हाँ, लड़के पढ़े लिखे के ना चाहिए इनका। ना, तो ई बारे तो डांटे बा, मारे गए न, जाए दे, चल, मारे। जैसे तू छुछुआता है, वैसे लड़के पैदा करे, हाँ, वैसे वो छुछुआए गली हम छुछुआत ही? हाँ। कामे से आवत ही बे। कामे से आवत, हाँ। हाँ। बड़ा जग्गी। कामे से आवत ही, काम जेका करे के पर बहरवा वही जनात है। तो का बैठी आराम से। जौन टाठी टाठी बने के देत ही, ली लेत हा ना। तो ई बर्तन चौका हम करी, ओका गाँव वाले करत आवत हा, तो बहनोई आए रहन कह के। एक काम करा, जल्दी खाना दे, मैं लाग गया भूख, फालतू बात जिन करा हमसे। तो हाथ गोड़ जर गया है का? जा निकाल ले, खा लिया। काहे कितना गरमात गया है? अब बोलब जिनी। बतिया का वहा जौन इतना बोला जिन, बोला जिन करती है। हमार एक बात मनबे? बतावा। हमका 5000 रुपया चाहिए। का होई? हम जाब गंगा नहाए। एका खातिर भाई ना दे पैसा, ठंडी पड़त है, देखत गया, ठंडी बीते गया तो का दे दे, चल जाओ करू ना, हम चलब खुद लियाए के। ऐसा है, माँ सहेली जात यहाँ, अब हम जाब नहाए, अब 5000 रुपया हमका चाही, ठीक है कि ना? हमका देश के बहाना ना बतावा। अरे तबे काम लाग है, हम कमवा कर ले, तब तोका देबे। अबे ठंडी पड़त गई है थोड़ा। ठंडी परत गई, निपुरी न जा पाए। नाही तब जिन जा। अबे ना जाए। का आवाज दोनों जने के है यहाँ? अरे माई, हमार सहेली सब जात यहाँ, कुंभ मेला लागा है, नहाए जात यहाँ। आ इनसे पैसा मांगत है कि हमका दे दे, हम जाब कुंभ मेला नहाए। तू ही नहाए जाबू? हमका ना चाही नहाए के, बुढ़ापा मनई आई, तू ही तुतुआनी यहाँ। तो तोहका कब रोके माई, तोहका तो हम कहत ही चली जा। तो तू ही जात यहाँ, हमका क्या पूछत है? तो चली जा तू ही, जौन पाप वाप करे हा सब धोए आवा। अरे कौन पाप के, कौन कसम ले आए हैं पाप के, ये सब बोली जी। हे बूढ़ा, ज्यादा हमका टेटाना, समझू नाय? टेटाना तू। हाँ। जात यहाँ नहाए जात यहाँ। तू जाबू वहीं कहूँ उलट गऊ ना, वहीं ठंडी लाग गई ना। देखा, प्रयागराज गंगा माई आई, हुआँ मर जाओ तो हमार बन जाए। आई, तू जा जिन, ठंडी बात जाऊ, नहीं कतहूँ मर मुराई जाबू तो का होए? एक काम करा, है ना, पैसा ले और माई के साथे जा, माई के लिया के जा। ऐसा है, हम माई के साथे लिया के न जाब, कतहूँ मर मुराई जाई तो कहबे हमरे माई के दबाए के वहीं मार डाऊ। कुछ ना है, माई के साथे जा तू लिया के। हम माई के न लिया के जाब। ए भैया, तोहरे माई यहाँ बहुत कलही, वही नदी में बूड़ बहार आई जइहें, मर जइहें, तो हम भैया पाप न ढो पाउब। हम इनके साथे न जाब। अरे, हमरे साथे जाबू तो छुछुआ के न पउबू। ऐसा है, रुपया देत है कि नाय? और रुपया ना देबे, हम मट्टी तेल छिड़क के मर जाब, और यही माई बेटवा बांध के हम टंगवा देब। हे भैया, इनका दे जा, नहीं का तो मर बिलाई जइहें। इनका दे जा, इनका दे जा, जा छुछुआए। ले, ले। और दिया। अरे कुत्ता। अच्छा, वही पाया जौन ना, अबे बाकी यह ले लिहा, ठीक है? जा। चला माई, जाए दे बस। माई हो। अब जात यहाँ जाए दे। अब चले मटरिया तोड़ लावा जाए। कुछ निमोना उमोना बन जाए। आई तो दुइये जने। हाँ, चल। चला आवा चली। इतनी देर से तैयार होई के लखत ही हम, आ न जनी का करत हा। अबही हमरे बूढ़ा आइ जइहें, आ मालिक आइ जइहें, त हम जाऊ न पाऊ। आ इनका बताए रहे, इनका अबे पता नहीं बाटे कौने दुनिया में बाटे में। तैयार भऊ? आ तैयार होई के 1 घंटा से लखत ही, कहाँ रहा हा तू? तो चलबू जल्दी की? हाँ, चलबू जल्दी। लखत ही कब्बे से, जब वो दू जने खसकन तोहरे यो नहा देव महाराज और बूढ़ा अरे, वो मुंडहवा बहुत गुन के है, ओका घर छोड़ के जाए के मन ना कहत है। चला तू। ए, कहाँ? बिस्तरा उस्तरा जिन लिहू कुछ। काहे? मैं बैग वैग ले ला। बेगिया तो ले ही लेबे, मगर अगर बिस्तरवा ना लेबे, तो ओढ़ब काव? कहा था? हाँ। पैसवा ले हैं? हाँ, पैसवा जब पैसवा ले हैं, तब उहाँ तमाम मिल जाए, नवा खरीद लीन जाए। सही में? हाँ, वहीं पात पात गंधवा है, वहीं मुंडा ओकर हम ना ओढ़ब। हाँ, कहा तो सही है, वो बहुत पदनहा बा। हाँ, चला, चला। देर होता है, ट्रेन छूट गया है। हाँ, सही कहा। चला, ठंडी परत है, हम मेला घूम आई। मम्मी, मम्मी, कहाँ जाती है? करे पनौतिया, तै टोक दे है। ये ना घरे। अरे मम्मी, हमहू चलब। कहाँ चलबे रे तै? हमहू चलब। भाई, मारब एक तमाचा ना, तू उल्टी जा। मम्मी, हमहू चलब। भाई, कहाँ तई ई रहे? हम जा। तू कहाँ जा? तू के आया? अब भाई मारब ना, तो उल्टी। अंदर छोड़ा, यहीं चलाओ, चली। ना, हमहू चलब। अब भाई, मारो भाई, उल्टी है जगाड़े ने के। कहाँ जाती, कहाँ? हमहू चलब, हमहू चलब। यही रहता है। आ जाता है तो ओकर ढेर सारी चीजें ले ले। अरे, ट्रेनिया छूट गई। अरे, नदी गाड़, एका कहत ही, 10-20 रुपया होए पकड़ाई दे। आ चली, नहीं, हमार जियरा न छोड़े। ई के है? तोहार मामा अहेन। मामा ना आया, और के हुआ? अरे, नदी गाड़। बता देबे। पापा बता दे, तोहार मुँह न धे के मारे चट्टी हो जाए। हाँ, मामा अहेन तोहार। मामा ना आया, और के हुआ? कहत ही, तोका पैसा दे देत ही, जा दुकानी चिज्जी ले लिहा, मगर पापा से बताया जी। हाँ? ए बेटा, सुनता हाँ? तोका 20 रुपये देत ही। हाँ। केहू से बताया जी, मम्मी गए हैं ना? हाँ। अगर तोहार पापा पूछबो करे ना, हाँ। कह दे अकेल गए रही, का कहबे? अकेल गए। हाँ, केहू से बता नहीं, तोका एक बार इतना पैसा दे, कितना? हाँ, इतना। हाँ, एकले आराम से खाया, आए? खाया, खेले, हाँ। आए? अब केहू बताया ना, नहीं तोका एक बार यहीं गांजा करे रे, हाँ। हमारा मुँह ना सुना भरता ही हो जाए। चला यार, ठीक है? ट्रेन छूट गई, तू तो पापा, यही चलता ही चाप के बहा दे। ट्रेन छूट गया तो हाँ बेटवा इतना देरी परेशान कर दे। तो नदी गाड़ा है खराब। हाँ, सही कहा, तो अगर देखे ना तो बताए दे तो हम तो मुँह ना ढाँक ले अम्मा। मुँह मत ढाके, यही जाए दे, जाए दे। भौजी कहाँ ई भगी जाती हैं? हमरे ई ना समझ में आवत है कि अबे तक ये मुँह खोल के चलत रही, आज हमका देखे बाद मुँह काहे ढाँक लेती हैं? ई अनजान मनई केकरे साथे भगी जाती हैं? कुछ दाल में काला जरूर है। हम चल पहले भैया से देखी, पूछी तो का बात यह बताई, भैया से बताई, पहले बताई। अरे, अब मुँह ना कहा तनी, हाँ? देखिस त ना, चीन्हिस त ना। देखे ना, चीन्हे फालतू चला हुआ, ट्रेन छूट गया है। अगर चीन्ह गया होए, अब तब तो फिर सब गड़बड़ाई है। सब गड़बड़ ना है, चला हुआ। 15 दिन रहे, कोई मजा करे, कोई आराम से आवा। चला, ठीक है। का भाई? का बा? केस ऐसे खड़ी है? का करी? कहाँ गए भैया, ना दिखाता है? ए, मुगा, हाँ। कुछ खंगा है का? का? खंगा ना यार माई, हाँ। कहत ही। हाँ। अब भौजी कहाँ गई? भौजी कहाँ गई? कुम्ही नहाए गए। कुम्ही नहाए? हाँ। हाँ? हाँ, कुम्ही नहाए तू गए। बुढ़ाई दा, तू ना गऊ नहाए, भौजी पठा दू कुंभ नहाए। कहीं कि मर जाबू वहीं। अच्छा, तो का कहीं तू मर जाबू वहीं? हाँ। दाल में कुछ काला। हाँ, अब ओका तू जाना, हम ना जानी। काओ? जौन दाल में काला है। कुछ करिया बा दाली में, बात कुछ करिया है। अच्छा। हाँ। अब ओका समझा। ए, वो भैया चला आवत हाँ। का हो भैया जयराम? जयराम भैया, जयराम। ये सब दुनिया में समरिये में टहरत रहत यार, कुछ पता ना लागत यह तो है। गा रहे ही मटर ये खेतवा में, हाँ, देखे। मटर उचारत हा? मटर ना, सड़वा में सब चरी लेत हा यार। तू हियाँ मटर उचारा, अब भौजी कुछ और उचारे। का और उचारे? पता ही ना आया है। का बताऊँ, तब तो जानब। जब ये इतना जानत होता तो कतौ और जाबे नहीं करती। नहाए गए हैं कुंभ। कुंभ ना कहबे, जलकुंभ। हाँ, तब का गए हैं? का कुंभ नहाए गए हैं? तू साथे ना जाए पाया, लियाए के उनका कुंभ नहाए गई तो माई ना जाए पाई ही। माई तो कहत रहे, माई कहीं कि ठंडी लागे। तू का हियाँ लड़ी ढकेला तहा, तू ना लिया जाए पाया कुंभ नहाए। अरे यार, काम लगाए रहे हम, काम में। जिंदगी काम लगाए रहा तू। मजा मारे गाजी मियाँ, धक्का सहे मुजावर। एकर मतलब बतावा, हम घुमाए के जिन बतावा। रुपया कमाए के दे तू, सारी खर्चा पूरा करा तू, अब मजा मारे केहू दूसर केहू लिया जाए के। ई का कहा? ई कैसे, का बात है? बताओ, साफ साफ बताओ, का बात का है? जनी केकरे साथे हम देखे भगी जातियाँ साल ओढ़े, गया तू, जा। झूठ बोलता है ये, हमका लागत है। मतलब अबे उहे हाल यह है कि जो नाटे तू अपने आँखी देखे, हाँ? अरे का हम दूसरे का आँखी देखत ही का यार? जानता है कैसे जान पाए भैया हम? बताओ। हियाँ रही खोल के टहरत रही। का खोल के टहरत रही? का खोल के जब से आया अंटे बंट बोला था। अरे यार, मुहना के नाम ले लेवा करा ना देखते पहले। मान हमका तुरंत मुन ली। अब वह हाल यह है, हम संदेशो बतावे आए, मरता वहाँ हम करना से। एका के तोहार अंडे के संट बोला था, तू मजाके करता है। हाँ पापा, एक आदमी के साथे जात रहे, उ आदमी हमका 20 रुपया दीस, गए चिज्जी खाए। ओहो, देखा, खोदा पहाड़ निकरी चुहिया। अब हमका विश्वास पर कि माँ बेटवा सही बतावा तू था, हमका तोहरे बात हमका विश्वास ना रहा ना। नहीं, नहीं, हमका तो चुगलखोर समझता। और हम समझत रहे। तो हम घर फोरत ही। हम तो सोचत रहे कि तू हमारा घर खोवत हा। एक खटिया से हम दो खटिया करता ही। अब हमका विश्वास होता है, बाकी हम सोचत रहे कि हमार मेहरारू पतिव्रता है। पतिव्रता नहीं, बोरबरता है, चाहे तोहार घर रहा, चाहे ऊपर परे, अब हम आज से कुछ बतवाई ना तो। अरे मोरे राम हो, ठंडी पड़त ब्या। अब रजाई ओढ़ले सोवा भैया। अब हम कैसे रहब? बेटवा के सोवाई ले है लगे। मारत हाँ हमका।